दिन से सुसुक सुसुक के। का बे ललका, का बे, कौनो पहाड़ टूट पड़ा का? कौनो दिक्कत आइ गवा का ललका? कुछ बताओ ना ललका, का बे? ना हमहू तोरे सथवा अब रोवे लागब, नाहीं तो हमें जल्दी बताई दियो ललका। का बताई जीजी, ललका जाए के नहीं है, हमार कौनो काम वाम बा का ललका? नाहीं है। अब उहे देखो, चिंकुआ के पापा हमें नैहरे भेजते नाहीं है, हम का बताई तुहे जिज्जी। तू नाहीं जनती हो जिज्जी, बिहान रक्षाबंधन हुआ और 5 दिन पहिले पंचमी रहा, ऊम नाहीं भेजिन, और रक्षाबंधन ऊम नाहीं भेजत है, तो हम का करी, रोई ना तो का करी, तू ही बताओ जिज्जी। हमार तो मुसीबत को समझे वाला नाहीं है जिज्जी। तब कह दियो ललका अपने मर्दा से कि भेज दिए, रक्षाबंधन में तो बात है, भेज दिए, बांध लियो अपने भैया का, कुछ गिफ्ट उफ्ट पाई जाबू, कुछ नियंग न्योछावर पाई जाऊ, चली आयु फिर अपने आदमी के पास, कह दियो अपने आदमी का कुछ फुसलाई लियो ललका। का फुसलाई ली जिज्जी, फुसले में की नाई हो, ऐसन आदमी मिला है कि कुछ सुनते नाई है, कुछ समझते नाई है। चिंकुआ के पापा एकदम बिलाई गए हैं, तोसे काव कही। वह दिन भर आपन मोबाइल में बिजी रहत है, हम तो सिर्फ ये किचन में भंडारी बनी रही थे। काव बताई जिज्जी तुम्हें आपन मुसीबत। अच्छा ना रो ललका, भेज दिहैं, परेशान ना रहो ललका। मुड़े पे के हाथ हटाई लियो ललका, जाई दियो, आदमी हुआ नी बेकार, तोहरे ही कामे अइहैं। बनाई लियो खाना पानी कुछ, दुई कवर उन्हों खवाई दियो, अपनो खाई लियो, चिंकुओ के दे दियो कुछ खाए पी लिए। नाही जिज्जी, उनके हम आज मुर्चा छोड़ाई लियब। मैं कैसे कहिन कि नाय भेजब, उनके आज हम मुर्चा छोड़ाई के रहब। आ ना खाइब, ना दियब, ना खाना बनाइब, ना भंडारी बनब। आज हम कहू खाना नाय देब बनाए के। आज देखी थे कि कैसे सभे खात हैं, होटल में जात हैं खात हैं कि खुदे बनाए के खात हैं कि कैसे लड़के के खवावत हैं। देखी थे आज का होत है। हम तो एक कवर नाय बनाए देब केहू के, कैसे नाय वो हमें भेजिहैं। देखी तो का होत है, बहुत परेशान करेली ना हमें, अब हम परेशान करब। अरे छोड़ो ललका, मनाई लियो अपने मर्दा के, काहे परेशान होत हियो, परेशान करत हियो, ऐसे थोड़ी ना होत है मेहरारू जनत का कि गुस्सा गुस्सा बैठे किचन में, ई कुल अच्छा आदत नाई है ललका। जाओ दुई कवर बनाई लियो, उठो जाओ, जाओ उठो। जिज्जी नमस्ते। कब आयु जिज्जी? तनी भर इनका समझाए लियो। देखो रिसिया के बैठी ही, कई दिन की ना जाओ नैहरे तो रिसिया के बैठी ही, समझाए लो जिज्जी। हाँ भैया, तब से समझौते तो ही, तोहार पत्नी ही की माने तैयारे नाही। का बताए, ललका तो हमरे हाथे तरे रही नाही गई। का बताई जिज्जी, इनके बात ना मानो तो ऐसे ही गुस्साए गुस्साए बैठेली। कुछ हमें समझ में नाई आवत, हम का करी जिज्जी, तू ही कुछ समझाओ और का करी और। का बताई तुमसे जिज्जी, दिन भर ही घर में बाझ रहो, लड़कन में और कामे में और किचन में बाझ रहो। हमहू तो सोची थे तनी भर कहूँ घूम टहर लेई जिज्जी। का बताई तोसे, दू ठू लड़के हैं, ठू गोदिया में है, ठू फुर्र फुर्र यहर वहर चला करत है और पूछी पकड़े रहत है, परेशान करा करत है। चिल्ल पों से तो जियरा गा है एकदम कचाए। तनी भर नैहरवा जातन त तनी भर अपनो जियरा सुख कई लेतन। अरे चली जाए, कोनो जिंदगी खत्म होई गा है। अरे बहुत समय है अभी जाए आवे के, बादिम कब्बो चला जायू। अरे भेज दे बाबू, अपने भैया के रक्षाबंधन अंधन बांध लिए, बेचारी परेशान ही इतना, भेज दियो। नाही, ना भेजे हैं, ये ना भेजे तब इन्हें हम बताई थे। हमार सहेलियो नदी नारा धरती, हमहू नदी नारा धई लेबा। वो जात रही पोखरा कूदे, आज फोन करे रही हमरे लगे। ओकर अदमिया तो ई नाते ना ले जात है कि वो इतना मोट ही कि ओकर साइकिलिए टूट जात बा, लेकिन हम तो मोट नाई है ना, हम तो जाए सकित है ना साइकिल के बैठ के। अरे ललका, जिद छोड़ दियो, काहे इतना परेशान करत हियो, परेशान हुअत हियो? परेशान हम नाई, परेशान तू करत हो। तू करत हियो, तू करत हियो, तू करत हियो। तू ही करत हो, तू ही करत हो, तू ही करत हो। हम नाई करी थे। तो हम करी थे। तोरे दोनों जन जने लड़ो, हम जाइत है बाऊ, हम बहुत परेशान होइ गए सुनत सुनत तभनवे से। आज हमरे दोनों जनी के किस्मतिये खराब रहा, दिने खराब रहा, आज दोनों जने हमरे सबके रोए के परा। कौन दोनों जनी ललिका, कौन दोनों जनी? अरे दोनों जनी नाई जनतो, या और इनके सहेलिया मोटकी। हाँ, हाँ, जौन समझे को तौन समझो। बस करो ललका, बस करो, बस करो ललका, बस करो। आज खाना नाई बनी तो नाई बनी, नाई बनाई, नाई बनाई, नाई बनाई। बनाए दियो ललका, कुछ खाई ली। दिना भर से कुछ नाई खाए हन, भूखन एकदम मरा जाइत है। बनाए दियो ललका, काहे इतना परेशान करत हो अपने मर्दे के? नाई बनाई, नाई बनाई, चाहे जौन होइ जाई। अब आयो जा भाई, चला जा, परेशान मत कर, लेकिन जल्दी से दू कवर बनाओ, खवाओ, बहुत भूख लाग हमरे। ठीक है बाऊ। और ललका, हम जाइत अपने घरे, हम परेशान होइ गए दोनों जने के झगड़ा सुनत सुनत। नमस्ते जीजी, टाटा बाय बाय। गुड नाइट ललिता।